ई फोन लगा, अपने पापा के बुलावा। फोन? तू हमार फोन दे दे बस। फोन जब तू पउबू तब तो करबू, उ तोहार नौबते न आए। अरे बाप रे बाप, इतनी जून होइ गई, अबे गोबर ना भरा है। कुछ समझ में ना आवत, का जनी का करत जात ही सब जनी। अबे हम जान थोड़ा से चली गए सर सामान खरीदे, इतनी जून होइ गई, लौट के आवत ही गोबरे ना भरे यहाँ। का जनी का करत ही सब जनी, दोपहर होइ गए बाटे। चली देखी त बताई आज इनका हम। अम्मी वैसे यहाँ जौना बोले ना पइहीं जौना ते हमेशा घर में घुसरी रही है, ना कह सकती कि जौना पतोहू का अपने काम करे के कह दे कि जौन परा है कह जावे। का अम्मी? हाँ। अब इहे सब होए का? का भा? आ देखत ही दोपहर के जौन अबे गोबर नाई भरा बाटे। अब का करी? अब उनका कही हम, उनका ना समझ में आवत बा। दिमाग खराब होइ गया, सबका सब बउराइ गया। हाँ, तू बोलतू ना, उ फायदा सब उठावत। हाँ। बेटौने बढ़ाए बा, का करी, पतोहिया कहाँ, सब बिगड़े है ये। जौन कान्नी कैसे कहत हू, तोहार बेटो पतो तोरे कस बस में ना आइना। एक मनई जौन महतारी बाप कह दे मानत है, जौन है सब अपने मन खोइ गया। दोपहर के गोबरे परा है, रच के चली गए जौन बाजार सामान ले, तो जौन अबे आज गोबरे ना भरा बा। अपने मन के यहाँ मनबे न करिहे एको हमार, न बेटौने न पतोहिए, ये दोनों बिगड़ गया हैं। एका का कही? तोहरन बढ़ाए बढ़ा, हाँ, ना आज ये सब इस तरह ना करते। और सब हाँ देखा, आरी बगल सबके बेटवा पतो, मजाल ना ना कि जौना के चूस पू कह दे। और हमरे इतना जांगर नाई न हम कैले, हमार तबीयत वैसे ना सही बाटे। तहार तबीयत ना सही रहा, तू चुप मार के बैठी रहा करा, जेकर घर झोला आए के तोका खाना बने के, खाना पानी दे, तोका अटक के मरे के ना, ना बहुत अब अटक के मर लू। किथा बरे आए यहाँ, करे सब। उनका काम आ सारा चौका चूल्हा करे का, चलता ही आज हम बताई थे उनका। और हमन तो लखत रहा, चले करें, अब हम तो ना कह पाऊ। आज हम बोलब ना, चलता ही। दोपहर में गोबर औरों के घर में परा बाटे कि तोहरे घर में परा है? कहिए कि जाना ससुइया नंदिया लगाए रहा थी, ससुइया नंदिया खराब ही यहाँ। अब तो बदनाम है ये यहाँ ससुइया नंदी के। चली तो आज बताई थी, बदनाम तो वैसे वही, वैसे वही। जौन अपने मन का जौन का जनी कहाँ बाटी, देखात नाहीं है। आज इनका बताऊ हम। का हो? ये बारा में फरमावा जाए? का करी दीदी? का करी दीदी? तोका काम धंधा नाहीं है? अरे दीदी, अबे काम कइके बैठती नहीं है वो। उ तो देखत है, अबे बैठी है, कब से मोबाइल देखत है, दोपहर में गोबर परा है, आज गोबर ना। अरे जैसे काम कइके आए के बैठे, वैसे तू पहुँच गई हो। हम देखत ही ना, अम्मी बतावत हियाँ, कब्बे से ना देखात हियाँ। अम्मी वैसे कहबे करिए, अभी तक देखी ना तो का आवत ना, तुरंते उन्हों वैसे बताइए। हाँ, अम्मी गलत यहाँ, हम गलत है, तू ही ना एकदम सही है ना। और काम तो सही है ये। अब तू हमसे जौन है बराबरी करबू, छोट बड़े कोनो इज्जत कदर ना है। का करी, इज्जत करत तो ये और कैसे करी? गोबर आज काहे ना भरा गा? ना जाब। कैसे ना जाब? ना जाब, चला गोबर ना, ना, हम गोबर ना बहाउब, चाहे जौन हो जाए। गोबर ना बहाइए। कैसे? हमार साड़ी गंदा हो जाए, देखत ना, ना, इतना नया नया साड़ी पहनी है, इस तरह साड़ी तुम पहने हो। हाँ, नहीं। चलो तो बाहर बताई थे भाई, गोबरा के लगे ना जाब तो ना जाब, ना गोबर बहाउब, ना बहाउब। कैसे ना चलबू? ना जाब कह दिन, चलत बताई। ना जाब कह दिन ना, चलत बताई तो हम। चला, एका पाथा। ना पाथब, तू जितना हमरे ऊपर अत्याचार करती है, कुल घरों ना सब काम बताओ, पूरे गाँव के बुलाओ। केका बताऊबू तू? पूरे गाँव वाले के बुलाओ, देख लो, ई सबका बुलाओ, वो सबका बताओ, कुल घरों जितना अत्याचार हमरे ऊपर करता है ना, हम सबका बताओ, वैसे रोए रोए बताओ। तू जौन मगरमच्छ के आंसू तू बहाबू ना, उ तोहार केहू ना सुने, जेका बोलाओ था सब बोला ले। सुनी है, देख लो ही तू। हाँ। सबका देख बताओ, वैसे ऐसे हमरे ऊपर अत्याचार भा है। तोहरे सब सुनी है, हमरे अम्मी कुछ सब सुनी है। देखी थी के के सुनत है के। हाँ, पाथा तू गोबर बस। ना पाथब ना तोहरे नैहरे। चाहे जौन होइ जाए, हम आज पाथब ना, चाहे यही पड़ा रह जाए, चाहे गंधा हो जाए, हमसे कोनो मतलब ना, ना। तोहरे बाप के लगे आज फोन करी तब बताई। हाँ, बाप के लगे फोन कर दे, माँ बाप इतना देहे या तो गोबर पाथे भी ना देहे या कि चला तू मजा अच्छा, तहार बाप बियाह करन त कहन जाओ जौन आटा हुआ गद्दा बिछाई के हमेशा खटिया लगाए और रहू। का इतना देहे या, इतना लायक वाला काम करे हैं तब तो ओलरी बैठी है ही। अच्छा। और का? चलो ठीक है, तो का हम हुक मजा दिखा दे फिर। ये यार, आ गया है तहीं ससुरारी घूमे यार, जानता है? नहीं, नहीं, आवत ही। कल आऊ, कल आ जा, बस। ठीक है। अब का होला भैया, कचर कचर। तैं रखा तो। नहीं, अभी तक तो शांत रहन कुल। ये भाई कैसे कड़बड़ कड़बड़ करे हैं, देखी तो। ई फोन लगा, अपने पापा के बुलावा। फोन? तू हमार फोन दे दे बस। फोन जब तू पउबू तब तो करबू, उ तोहार नौबते नहीं आए। हम खुदे तोहरे बाप का बोलवाउब हियाँ फोन कइके। दे, हम अपने पापा का, भैया का, सबका बोलाउब। हम तोहका ना बोलावे क होई भाई, हम खुदे तोहरे पापा का, भैया का, सबका बोलाउब, हम घर परिवार हाँ, बोला दा, हम हियाँ एक पल न रहब, हम चली जाब अपने नैहर। का भाई, गला घोटी करती है? देख ले जीजा, ऐसे नहीं करती। ऐसे केहू से काम करवाई जात है? तू हियाँ प्रधानी भई आई पूरे गाँव तोसे नीक तो हमरे जीजा हैं। जीजा नीक हैं, तू जिनिन बोल्या। काहे के ना बोली? हम हियाँ के बिटिया ही, हमार हक नाई बा बोले के? तोहार हक है बोले, तोहार भौजी मार सरहजी वहीं पर, देखा जानतू कि नहीं? सरहज यहीं तो का काम प्यारा होत, चाम ना प्यारा होत है, इनका जौना चाम लग चाटा गा है का हमका? तो तू आया, तू कह सकत हो, तू इनके हाथ ना बटा सकत क्या है? हम जेठ बड़ी यही 2 दिन का यही तो हियाँ नैहर में चली अटक के मरी, ससुरो में अटक के मरी, नैहरो में। हूँ मैं नीक ना करत गया। नीक ना। तोहार कुल बाहे बाह होत गया है। तू हियाँ से चला जा, तू ज्यादा जिन बोला, ई हमरे नैहर के मामला आटे, हमरे बुढ़ापा महतारी के परेशान करत ही, केथा बेरे शादी बियाह कीन गया है। अरे शादी बियाह कीन गया, देखे मतलब नहीं कि सारा सारा दिन ना धर रही है, बतावत गया है। उन्हों का तो बियाह किया है, का तो ना है कि बतावत गया तू जो नौकरानी ना वही। अच्छा भैया, हमका ई बतावा तू पहिले, सारा सारा दिन हमरे कौन कार बाटे? ये बनवे खियावे के, गोबर पानी, ये सब तो करे के बा। का हम देखत ना ने का? चली गए रहू बैग लेके, बतावत गया, हम तो बैठी देखत ही घर। तू वैसे देखत रहबे। जरूरत पड़े तो सब जाए के परबे करत तू बोले वाली ना हो इनके मनसेधू, हाँ, समझू कि नहीं? तू ज्यादा पर पावर ना दिखावा करे कुछ। मनसेधू वैसे जौन आटे नालायक है, वैसे यहू नालायक यहाँ। या, अच्छा ये बताओ अम्मा। हाँ। कौन संस्कार इनका देहे बाटू? का भा? ये नहीं बिटिया है तोहरे? सब हम कमी में बा। सब बिटियों में कमी बा। सब तोहरे कराई किरिया है, हम जानते हैं। कराई किरिया, तू जा बस। अरे तोहरे बिटिया तो नहीं, केहू बिटिया ही? अरे हमारे कुल करत ही, का करत यहाँ? हमका जिन बतावा, हम 2 दिन से आके देखत है कि का करती है ना, 4 बजे उठ के कुल मान साइन के धई देत है। अच्छा, पहले हमका ई बतावा, अपने घर हम हुआ करित ना, हमरो दीदी हरे आवत ही, महीना महीना 15-15 दिन रहत ही, हम कौनो कार करे कहित ना, कबो लखित ना। अच्छा, ई बताओ, हम तोहका कही थी? कहा तू ना, अब बात ई है, ए तो कहत हाँ, हम इनका समझा ए कहत हाँ, हम तो ना कहत रहे हैं। हाँ, तू ना कहा, तू तो करा, फिर काहे परा बा दोपहर में गोबर? करे चलते ही, लेकिन हम एको गोबर ना बहाउब, तो ना बहाउब, हमार जौन काम बा, उहे करब। अच्छा, घरे के सब काम करे के पड़त है, सबसे जौन अटे बिना गोबरे से घर लीपे शुद्ध ना होत है कबो। अरे जितना बोलती ना, ना जाए तो फायदा उठाओ, तू बोला करा बराबर। हाँ, बोलत तो है ये। ये सिखाया तू जौन अटे। और का? तू मन लगाए तो हाँ, कुल मिलाई के। चढ़ाए रहा जौन आ जाइए, हमरे महतारी बाप का परेशान करे। हम कहा तो इनके बोले का अधिकार इनके या इनके बेटवा के या, तोहार ना हुआ, समझू नहीं? हमहू के पैदा करे यहाँ, भाईवो के पैदा करे यहाँ, दोनों जने वही कोखियो से पैदा अच्छा करे। बताओ जीजा, हमार बाप इतना देहले है तो हम करी? उनके बाप देहले है तो जौन आटे, ये टहल ना करी है, ना करब टहल, चला। और का, प्रधानी नहीं है कि यहाँ फैसला करावत यहाँ? तोहरे सब पता ही है। अब हमार ना सुनते तो का करी? अब जौन तो जे है तो काय दिन देखी है? जब जब आई हैं। ये बार तू बोलउबे करत हो। यही बोलाए रहो। हाँ, ये बार बोलउबे करत हो, ये सब देखे बारे। अब इनका तकलीफ रहत है, अब बुढ़ापा महतारी भले रहत रही, खुदे गोबर पानी कइ लेत रही, इनका ना करे के होत रहन। अब जब ना तबीयत ठीक है, तो इनका करे के फर्ज न होए। हमार कहा मानू तो कुछ जिन करू। हाँ, ना करो। हियाँ जा, पहले बताई हम। तो जा, तो ये हमार कौनो हियाँ उहे ना, लेकिन अब देखत है तो ये कुल प्रधाने बनी रहा तो पहलवान है। एक बात बताई जीजा, इनके लिए एक जाना है, झगड़ा मचा रही हमरे घरे में। तो एक काम करे, चला, हमारो फोन आ रहा है, चला घरे बस। तो हम अबे ना जाबे 15 दिन। अब आए तुम्हारे, चला घरे बताई। समझ में आ जाए, बताई गई। ना समझ में आए, तू बोलबू तो हम करबे, तू बताबू जितना काम, लेकिन उनके बताए हम कुछ ना करब। काहे ना करबू? ना करब, इहे करा मती अटे उनके, बुला लेत हूँ, इहे करत ही, अढ़ाए रही हैं, एका कैला, ओका कैला। और उनका अबे ताई कपड़ा धोवत रहे, खाना खटिया पे ले जा देत रहे, सब करत रहे, लेकिन अब कुछ न करब, एका जान ला। सब करबू अपने मर्जी के, हाँ? हाँ, हम अपने मन के करब, हम ना करब। ना करबू, जब मर्जी के है तो हम करब। जा।